हमार बियाह होइ गया बाटे, चलते अपने मेहरारू के सोब, और चुन्नू मुन्नू पैदा होई। हाँ भाई जी, चलते मिला अपने मेहरी में, बड़ा मजा आई। अरे, दूर रहा। का लम्बे रहा बेटवा। का माई? अरे, तोहार बियाह भो, पहले गोड़ ओड़ धइ ली चाहे। ए, बतावा चाहत हो का ले? अरे माई। पागल है यहाँ का? का बा? ओकर गोड़ धरब हमार? अच्छा, तो बतावा चाहे ना तो का? ले, धइ लेते ही। घरे बूढ़ पागल हो गए पुरनिया। का माई? इनके दिमाग नहीं लचको। नाही, उ थोड़ा लड़कइये गई है। माई, ई अगवा का टांगे हैं? अरे, डिजिटल जमाना है। हाँ, लैट्रिन बाथरूम करे जाए, पानी ले जाए थे हमने। अरे बाप रे, हम जानते ही नहीं रे, हमरे खिंका रहबे नहीं भवा। हाँ, तो रहबो न करे। काहे रोकत है माई? हमार मेहरारू आई ना। ऐसा ना है बेटवा। हाँ माई। अबे तोहार नई नई शादी भई बे। हाँ। पहिले पूजा सुन ले, पक्का होइ तब छुआ एका। ई पूजा का होत माई? अरे भगवान, ये पूजा ना जानते न, माल लागत करम फूट गया। करम वाली बात ना यह पतो, पूजा हमसे कहूँ सुने ना ही, पूजा खाल जानी त ना ही। वो तो गउँवा देश वाले कहे लागे कि पूजा न सुने तो लड़कियाँ न हुई हैं, लूल लंगड़ा पैदा हुई हैं। यही बरे कहा थे, जा, जा बेटवा, पंडित जी बुलाए आवा। कहाँ है पंडित जी? अरे अपने घरे होई ही। हम घरत ना देखे उनकर। कि होस पूछबा बताई, खुद एक पंडित घर कवन है बताई तो का। उनकर नउवा का हुआ है? अरे बेटवा, वैसे चला जाए ने। हाँ। अगवा वहीं सेवरिया डाकी बदवा। हाँ। बनवारी काकी जनते ही है। हाँ, अरे उनका हमने जानब। उनकरे बगलिए के वहाँ कटी वाला घर पंडिताई के। पंडित का है? हाँ। अरे माँ, उनका खियावा दिन का बारे, इनारो बैठ कटिए लगावत रहे। गाड़ी पंडित कैसे जे ना अशुभ का। हाँ। इनार में बाल्टी गिर गिरे हो, निकालत रहा हूँ। अच्छा, तब भाई हम कहे काहे कटिए लगावत है इनारवा में। हाँ, चलिए का। हाँ, जाते लिया का भाई। अरे माई, इनके तो सहूर अहूर अकल उकल बात नाई। देखा था, ई मोहे घर दौड़ा चल देहन है। नाही बिटिया, ओकरे अंदर अभी लड़कइया बाटे। आई लड़कइया बात बियाह कइ लेहन है। आई हो तो हाँ, वैसे हो नहीं, नहीं हो नहीं, कोरी साइड लेके बोला। अरे पतोह, आई यहू, अब तू ओकर संभारब, देखभाल करा। हाँ, अब हम करबे करब। चला ठीक बा। वाह, बड़ी समय होइ गई बा। चली रे, जल वल छोड़ देई भगवान के ते। ओकरे बाद जजमानी चली कहूँ देखी। हे भगवान। अरे, पंडित जी पहले से जानत रहन का हम आवत ही? पानी उनी ले खड़ा है, चली पी ले। No, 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 no. अरे? का महाराज? तैं यहाँ के ससुरवा आइ गे? अरे पनिया तो है, हमका पियावत रहे। अरे ससुर, हम भगवान के जल छोड़त रहे, तू आके यहाँ पिए लगे, मारा नाश कर दे। अरे पंडित जी, हम कहीं हमका पानी पियावत रहे, ऐसन करा और लिया पंडित जी। अरे ससुर, तोहार दिमाग खराब बा, बभने छुआ पानी पीबे? काहे, बाभन आदमी ना होतन का? ई बताओ, कौने काम से आई है तैं? ऐसन बात है पंडित जी, हमार बियाह होइ गया बा, हमरे माई कहे सा पंडित जी जा बुलाए आवा, पूजा सुन ले, हमारे मेहरारू के थोड़ा सुना देता ना। अच्छा ठीक है, चल। हाँ। घरे पूरा तैयारी कराए रहो। हाँ। हम आवत ही रस देर में। ठीक बा, ठीक पंडित जी। हाँ, चल। चलते ही। ठीक। पंडित जी आवत हैं, चलते ही माई के लीप उप दे घर दुआर, तब हमका और हमरे मेहरारू के पूजा सुनाई, तब सोबे रखी मिले चुन्नू मुन्नू पैदा करी छी। ए माई। का हुआ पतोह? लियाओ ता बरौनिया बनाई देई हम। अरे पतोह, ई सब हमरे सब जमाना में फैशन ना चलत रही, तू हिन कुल करा। अच्छा बैठा, बनाई देई। अच्छा ना मानबे तो बनाई दे। अरे पतोह रह प्यार। हे माई। का हुआ बेटवा? पंडित जी कहन आवत ही हम, कह सामान वामान गोलियाल कुली। का कहन गोलियाल? कहन केले के पाती ले ले, रेड़े के पाती ले ले, लतेरे के पाती ले ले, और कुंवार बरधा गोबर, ई सब गोलिया धई ले कुली। चला ठीक बा बेटवा, दलान में चला लेके आवत। हाँ ठीक है, वह घर चल भाई। ठीक। हाँ। हे भगवान हो, इनकर से बताओ, देख ले, बताए होई काव काव, पागल मनई बतावत काव। मार तो करम फूट गवा इनकरे साथे। हे माई, हे, हे, रुका, रुका, रुका। ऐसे बटोर जात, ऐसे कैसे बटोरत हौ तू सब? अउ कैसे बटोर जात रे? तोहे बटोरे नहीं आवत का? अरे पतोह, कबहूँ बटोरे रही तब तो जानी। अरे भगवान, माई बेटवा बैला ही हैं दुन्नो। मगर हाँ बटोर ले, जा हो बैठा। हाँ बटोर। हम जानत रहे हम बटोरवावे नाते ना तोहरे बीच कला आवत है। बिछाओ रे पतोहिया। बिछावत है, हल्ला मारे परी हो, बैठे बैठे कोनो काम बा नाई। हाँ, ले ले माई, ले, धर बाड़ी से। जैसे कहे वैसे कहे पंडित। अरे का ना पता, धरा भी दे। कह लिया धर बस। ए खोल देते माई। हाँ, खोल बेटवा। का हो, तैयारी उयारी बनाया है? अरे पंडित जी, खोला की। अरे तो ससुर ऐसे पैलगी कही जात है। अरे कैसे कह जात पंडित जी? अरे पंडित। अरे उठ जाओ, उठ जाओ। ए, उठा, उठा। ए, बैठा, बैठा आराम से। बैठा पंडित। तोहरे किहाँ यार आवे लेना, सही बताई। काहे ना आवे लाए बाटे? ऐसे पैलगी कही जात है? कैसे कही जात है? सिखाए उखाए होता तो करित बढ़िया से। छोड़ा सामान को लिया लो, पूजा सुनावा। बैठो, बैठो, महाराज। उतरा ना ये बस पानी लिया, पहले हाथ धो। ऐसे पूजा पानी लिया बेटा ना। ए, अब आइन धो एक आज। ए, पानी अरे यार, पूजे के पानी है, वहाँ को जूठ पीट करबे। अरे करा देखा ना यार भगवान ला। जे लेके आओ दूसरा पानी। भगवान देखावता भगवान के। इतना दिन होई बियाह भवे, मेहरारू ले गवन आई है, भगवान देखावता। काम करे जाना। हाँ। एका जल भर के नलका से। हाँ। एक लोटा साफ लेके आओ, यहाँ रखा। अच्छा, अच्छा। तोहार काम है। 6 नंबर इस भरी बड़के नलका से। जा बेटो, लेके उठे, पागल ही गले को जिन करे। ये मलकिन, कहाँ एक पंडित? टाठी ले ये तू। हाँ। उही में हल्का चावल आ दूध रच के हरदी लइए के रखा ही। सुने पर तो ये जल्दी ये कर। लेके आओ। जात है। और जल्दी करे। काहे सबका ब्याह उस जगह जाएंगे? हाँ, गए हो, बोला। पंडित जी, जल, जल। एक काम करा बेटवा। हाँ। अरे तू हाथ गोड़ धो के सही से बैठ अरे जा। ना चले सब, पंडित जी पहली बार पूजा सुनते ही। पूजा तो हम सुन बने। हम ही सुन भाई। चलो ठीक है, ध्यान से दिमाग लगाए सुने बेटवा। एकदम, एकदम पंडित जी, एकदम। ठीक है? हाँ पंडित जी। ये चावल वावल आइन के बे। हाँ। बैठे जा सबके। बैठ बे तो। हे माई, सबके सहेजुक नाई। गत्ते में सुन लेना है, गाँव देश वाले सुने लगी, उनहु पैसे वैसे हुई जाए। हाँ माई, हाँ, हाँ, दिमाग लगाता हूँ माई। बैठ, बैठ, जल्दी बैठ। हाँ महाराज। ए लेड़ी में? लेड़ी ना, हमार रेड़ी है। अच्छा, अच्छा, हो गया। ला, ला हो तू मलकिन। ला के तू इनका ए ना सुने, हमारे सुन भाई बस। देखा बेटवा, परिवार में अगर घर एक सदस्य बैठा है, लगे हाँ, सब दे हाँ, चाहे। दे, दे, ला। दे, दे। एक काम करे। हाँ महाराज। जल छिड़क देता ही, सबके पवित्र हो जाए। हाँ, हाँ, हाँ। ठीक? हाँ। हाँ। हमरो पर ज्यादा मारा, हम ज्यादा पवित्र हो। एक काम करे। हाँ। यही हाथे में से हाथ जोड़ के। अच्छा। हाँ, एक ऐसे पकड़ा। करा जाए ना? हाँ। और जैसे जैसे हम कहा, हाँ। वैसे वैसे कहत जाए। अच्छा, अच्छा। और ध्यान लगाए के सुने। एकदम महाराज। पूजन तनिको कमी। तनिको रहे, तनिको रहे। ठीक है? हाँ। अरे पंडित, कहूँ पूजा उजा सुनाए है, कैसे चल रहा बैग पथन न ले? कमलकिन, पंडित तू अहू खा, मैं एका बतावा। ना, ना, आप ही पंडित हैं। तू हमका सिखाबू पंडित कैसे होत है? चुप रहा बेटवा, चुप रहा, पंडित हैं, पूजा सुनाई ही। आ, चुटकी में चावल दे, एको टाइम के बहाना आई। ए महाराज। ई टाइम छोट जाती, पूजा ना सुनाई। पूजा सुनावा चुपचाप, पूरा पूजा जब खत्म हो जाए, इकट्ठे पूरा ले आ, जाना कि नहीं आए। का देबा यार, तोहर जाते हुए से बे। देखा, जात मोरो पर जिन जा। मार के बेकार कर देबा। टुपुर टुपुर केवल बोलत है, मंतर एक्कौ नहीं आवत। अरे चुप रहा पटवा। हमरे ऊपर मारा ज्यादा, हमें पवित्र हो गया हमका। चला ठीक है, ओकर हाथ में ध्यान लगावा। ध्यान ये लगा दे। ठीक है? हाँ। जैसे जैसे हम कहा, हाँ, हाँ, हाँ। वैसे वैसे तू कहा। एकदम, एकदम महाराज। ठीक है? हाँ। आ दुनो जने ना बोली ही। हाँ। केवल तू ही बोलबे। हम? हाँ बेटा, हाँ। देखा, पूजा तू ही सुनबे, बियाह तोहरे भवे। अच्छा, ठीक? अच्छा, हाँ। दिमाग लगा के सुने पूजा। ए, ना हो तो बियाह भवा। बियाह भा ठीक है, लेकिन बड़े तू ही नहीं अच्छा, बड़े, ठीक? हाँ, हाँ, बड़े। ओकर बाद सुने? हाँ। जैसे जैसे हम कहा, हाँ। वैसे वैसे पीछे लाग लगा रहा। हाँ, एकदम, एकदम, हाँ। एकर धाई देता है फिर हम। चला, ठीक, नहीं? हाँ, लाई के। एका हाथे में पकड़बा, शुभ रहे। अच्छा, शुभ रहे। हाँ, ठीक है, हाँ। चला। ओम। ओम। ई का हुआ चूतिया सारे, तो ध्यान लगा के सुन केवल। ई का हुआ चूतिया सारे, तो ध्यान लगा के सुन। यार, एकदम पगला ही है का तू? यार, एकदम पगला ही है का तू? हम कहते तोका ध्यान लगा के सुने के। हम कहते तोका ध्यान लगा के सुने के। देखा, ढेर हमार पारा जिन गरम करा, जैसे हम कहते ही वैसे तू केवल कहा बस। तो देखा, ढेर हमार पारा जिन गरम करा, जैसे हम कहते ही वैसे करा बस तू। देखा, ओम नमः शिवाय। ओम नमः शिवाय। पंडित तू हा के हम है, ये का बतावा? पंडित तू हा के हम है, ये का बतावा? सुनत पूजा के बे? सुनत पूजा के बा? बोलायस के हमका घरे से? बोलायस के हम घरे से? फिर तो जबान लड़ावत है। फिर तो ऐसे जबान लड़ाए। पूजा सुन जात है? पूजा सुन जात है? के हमरे घरे का रहा? के हमरे घरे का रहा? हम घरे है? हम घरे है? अरे भगवान, कहाँ से हम फंस गए एकरे घरे आए के? अरे भगवान, हम कहाँ फंस गए एकरे घरे आए के? दूसरन घरे का रहा होई तब। दूसरन घरे का होई तब। बेटवा, जैसे हम कहते वैसे सुनता काहे ना है? अरे बेटवा, जैसे हम कहते सुनता ना। लागत बेटवा तू अब हमार कहा ना करबे। लागत बेटवा तू हमार कहा अब ना करबे। देखा एक बार फिर से। देखा एक बार फिर से। ओम। मतलब तू हमका सिखाउबे? मतलब तू हमका सिखाउबे? हे माई, ई का करत? पंडित तू आ, हम यार। पंडित तू आ, हम यार। देखा बेटवा, इतना देर नौटंकी बहुत हुआ, अब ध्यान लगावा। देखा बेटवा, इतना देर नौटंकी बहुत हुआ, अब ध्यान लगावा। तू बात ना मनबे? तू बात ना मनबा? तोरे घरे हम आई, तू हमरे घरे आई है। तोहरे घरे हम आई, तू आई हमरे घरे। काहे कहा ना करता है तू? काहे कहा ना करता तू? पंडित हम आई, तू है। पंडित हम आई, तू है। हे माई। भगवान, केकरे घरे आए फंस गए हम। अरे भगवान, केकरे घरे आए फंस गए। जय हो। तू न मनबा? तू न मनबा? हम चला जाई। हम चला जाई। जा, चला जा। जा, चला जा। पंडित, अरे का करत हैं? हमें कुछ समझ ही नहीं आवत बा। अरे पतोह चुप रहा, सुना रहा पंडित जी, सुना रहा। जय हो, जय हो। बात ना मनबा अब ना? यानी तू हमार बात अब ना मनबा ना? हम चले जाई। हम चला जाई। खींच के भाई एक चट्टा मार देब ना, दिमाग तोहर सही हो जाए। खींच के भाई एक चट्टा मार देब ना, दिमाग तोहर सही हो जाए। मार दे। पूजा है पंडित जी का। जय हो। राधे राधे। तो पंडित जवान लवड़ हो गए। अरे पंडित जी, पलके में। अरे पलके में। हाँ? निकल, निकल। अरे पंडित, निकल के रे। ए माई, झगड़ा करे हैं रे, तोरे कुछ समझ में उतई ना। झगड़ा ना हो, पूजा सुनावत है। ऐसे पूजा नहीं सुनाए जात, कब पूजा सुने ना। पलके में। ए माई, पूजा नहीं सुनाए हैं, झगड़ा करे हैं तुम नौ जने। पूजा सुनावत है, चुप रहो। ऐसे पूजा नहीं सुनाए जात। पंडित। अरे अखंड पूजे पंडित। अखंड नहीं पूजे हैं। पंडित के मार लिया। हमका भैया, हमका छोड़ दो हमरे घरे। अब बदमाशी न करब जाने। ए भैया, हमका छोड़ दो हमरे घरे, अब हम बदमाशी न करब भाई। अब पूजा न सुनाओ। अब पूजा न सुनाओ भाई। कैसे यहाँ से जान छोड़ा के भागी भाई। ए पंडित जी रुका, ए पंडित जी। अपन दक्षिणा ले जा, हे पंडित। पंडित अपन सिधो ना ले गए। अरे माई, कब से कहत है झगड़ा होत, झगड़ा होत, तू कहत है कथा सुनावत है। झगड़ा नहीं, इतना बड़ा कथा रहा। हे माई, पंडित जी भाग गए। जा बेटा, अब तू पक्का हो गया, जा घरे में जा। हाँ, पक्का हो गया, चल रे। हे भगवान हो। अरे, अब तू भगवान बनावत जा।